तब तो उनके ऊपर इतना जिउवा हमार जरि जाला, उनसे इतना जियरा हमार कचुआई गयल बा। जब समय पे बुलावा, समय पे अइहे ना उ। हम कब से सज सवर के उनकर इंतजार करत बाटी, अबहिन उन्हें फुर्सत ही ना मिलल आवे खातिर हमरे लगे। मोटकी भैंसिया आवही ना देती होई त का अइहे उ? हमसे पता न का इनका करे प्यार करेने। जब मोटकी से इतना डेराने उ, हम कहत बाटी मोटकी के छोड़ी दे, छोड़ी दे मोटकी के, हमने दोनों जने रहल जाई। तब एकोरे मड़ई छाई लिहे ही, धई लिहे बाटी, ताकि चाहे जे आवे हमसे मिले जुले। नाही त बहिनी लोगन, गउँवा मन के मेहररुआ देखले के बाद बहुत काना फूसी करैन ही, ये देख फलाने बहू के, फलाने बहू के। वही मर्दा के रोज बलावैले, बोलैले, बतियावैले। या गइया न के देखी न के कुछ कही। कहा कि दीदी बहिनी लोगन सब कही, लेकिन एक दिन का खर्चा हमार केहू ना चलाई। अगर बतावा हम दूसरे मर्द के नहीं राखी त हमार कैसे खर्चा बर्चा चलती? अब जितना पैसा कौड़ी कमैले धैले उसरले रही है, अब आए के तनकिलन दई के चली जइहे बड़कू जनी, तब उन्हें फंसाई बाटी। आजु अबहिन अइने ना, उनकर 11 बजे का समय रहैले, अबहिन अइने ना, कवने आज कामे धंधा में फंसी गयल बाटे, अबहिन अइने ना। अच्छा फोन कइके लवा पता करी कहाँ आज बाटे उ, अबहिन ना अइने। का करी, अपने घर जन भैंसिया कथी जियाए बाटे, भैंसिया। अब फोनवा करब लक्का से पहिले फोनवा उहो मोटकी भैंसिया उठावैले। अब पूछी कहाँ से करे बाटू, कहाँ से करे बाटू, के तू बोलती बाटू, काहे फोन कैलू है, मार इंक्वायरी लेवे लगैल मोटकी भैंसिया। तबो चलत है मिलाई दे, आज अगर उठाई ले फोन, अगर कुछ पूछी तो वही की इज्जत पानी उतारी देबे। हेलो, चल अच्छा शुक्र बा कि तोहरे लगे मोबाइल बा, तू ही उठौला फोन, हम तो सोची मोटकी उठाई फोनमा। का करे तू अपन मोबाइलिया मोटकी भैंसिया के छुआई देला, तोहर काव लागैले? का करी हो, जबरदस्ती लई लेले, जबरदस्ती हमसे छोरी लेले मोबाइलिया, हम ना देई तोके। मोटकी भैंसिया के हम अपन मोबाइलिया का करे देबे? तू अबहिन तक अइला ना आज, काहे, काहे आज इतना लेट लगावत बाटा? हम तोहरे रहिया निहारत बाटी टुकुर टुकुर। तुहे लखत लखत आज हमारे आँख पिराए लगली। अरे हमार मैडम जी, तू एक दिन हम्मे ना देखलू, तू इतना बेचैन होइ जाएलू। आवत बाटी, आवत बाटी, तनकी आज मोटकी अपने काम में फंसाई लिए रहा है। इहे तोहर निकी आदत ना है, इहे तोहर एकदम निकी आदत ना। तुहे कहत बाटी मोटकी भैंसिया के छोड़ी दे, चाहे ओके लेके रहा, चाहे हमें के लेके रहा। अरे मोटकी भैंसिया तो खाली हमरे घर वैसे रहाइला, खाए लो के त हम एको लुग्गा कपड़ा के एको पैसा त ना कौड़ी देइत, कुछ ना देइला, जवन कुछ रहला तोही के लाए के देइला, तोही से प्यार करीला हम। उ तो हमहू जानीला कि तू हमसे प्यार करत, त का कर मोटकी भैंसिया के अपने घरा रख ले बाटा, काहे नो के छोड़ी देता? ठीक है, ठीक है, रखा मैडम जी, हम आवता हई, बस ये आइ गल बाटी, तोहरे मड़ैया के पिछवा ले आयल बाटी। कहाँ नहीं, उ तो आइ गल बाटी, अबहिन कहाँ रह गई ने, उ इतना टाइम लगाइ देत बाटे, आज त हमसे तंचो इंतजार ना होत बाय। आइ गई ने का, हमार करेजवा धक धक बोले लागल है। उ तो आइ जाए ना हमरे आसवा पासवा, त हमरे पता न कान का होवे लागल जियरा में हलचल। हाँ, तो तोहरे जियरा में जवन हलचल होत, तोहर जियरा जवन धक धक करत, हम सही में आइ गई, हमरो जियरा धक धक करत बा। तब वह काहे खड़ा बाटे, अब हमरे लगा बैठता काहे न? देख ला, हम जीव भर पता न कान काहे तू जब तक हम देखतू न तब तक रही ना पाउतू। तू हमसे प्यार ना करता का? तू हमें देखले बगैर रह लेला का? तोहार इतना निकर रूपवा है, बगैर बतावा तोहार रूपवा देखले हम रह पाइब? बगैर तोहार रूपवा देखले हम रह ना पाइब, मर जाब, एक दिन ना जी पाइब। देखलू न हमार बड़की जिज्जी, रोज कहत रहलू ना हमसे कि छोड़ी छोड़ी हम ना कान कहा चली जाए ना, हमसे झगड़ा करे ना, हमसे बढ़िया से बतियोते ना। बतावा हमार बड़की जिज्जी, जे दूसरे मेहरारू के फरफंद में रही ते अपने मेहरारू के मानी जानी, तोह से झगड़ा ना करी तो और का करी है? तब ललकी हमरे समझिया में ना आवत रहल, तब हमरे समझ में ना आवत रहल, हमहू कुछ ना कुछ शंकवा जात रहल कि कुछ ना कुछ गलत करत बाटे, लेकिन समझ ना पावत रहनी का करत बाटे। देखत हो हमार बड़की जिज्जी, मैटर बहुत ही आगे बढ़ गइल बा। बड़कू जनी कैसे कहत बाटे, तोहरे बगैर हम एक दिन जी ना पाइबे। देखत हो हमार बड़की जिज्जी कैसे बड़कू ललकी के सथवा खुश बाटे। का देखी दखिनैया, का देखी? अब का हम बताई कि हमरे करेजवा पे तनी बेर का बीतत बाय। अरे हम समझ सकिल बड़की जिज्जी, हम समझ सकिल तोहरे करेजवा पे का बीतती है। बतावा बड़कू जन के ऐसन ना चाही, ना चाही, एकदम से ऐसन ना चाही हो हमार बड़की जिज्जी। तबई हमार बड़की जिज्जी तोहरे घर आना जाना बहुत करती रहल, ललकी तुहे तबे रोक लगावे के चाहत रहल कि बड़कू जन से ऐसे बतियावल मुस्किया मुस्किया, जैसे उ हंसी हंसी मकला मकला मुस्किया मुस्किया बतियावती रहली है, तुहे तंचो शक ना गयल। अब जात बाटी दखिनैया, जात बाटी, अब हम इनारे कुआं में कूद के आपन जान दई देब, अब हम मरी जाबे, अब हम जियब ना, अब हम जियबे ना करब, अब हम मरी जाबे। तब तो हमार बड़की जिज्जी ललकी ते औरो रास्ता साफ हो जाई, तू मर जाबू, बड़कू जन के का फर्क पड़ी या ललकी का फर्क पड़ी? रहिहैं दोनों आराम से, आपन मकलइहैं ऐसे, तू ना रहबू तो का होई, उन्हनी कवर बढ़िया रही। काहे ना जो हमार बड़की जिज्जी ओकर झोंटवा उखाड़ के पटक देतू, यही चार ठी होइ जाती ललकी, त हमार करेजा जुड़ाइ जात हो हमार बड़की जिज्जी, जेतना तुहें उ परेशान करती बाय। तोहार नाम ललका ना रहे के चाहत रहल, तोहार नाम कटीली छबीली रहे के चाहत रहल हवे। तुहू तो जवन मजाक करल, का बताई तुहे, यही चेहरवा पे का बा, तू यही पे फिदा रहल एकदम से। तू कहत बाटू चेहरवा में तोहरे का हो, तोहरे चेहरवा में जन्नत हो, जन्नत ही है। दखिनहिया, हम ई कुल सुनले से पहिले मरि काहे न गए होइत, मरि गए होइत त निक रहत। बतावा, कैसे हम सुनत बाटी, कैसे कहत बा बनवरिया दहिजरा क पूत नहीं ते। बता दखिनहिया, हम निक ना हई, हम निक ना हई? ललकी एतनी निक बा, जौन ओकर तारीफ पे तारीफ करत बा बनवरिया। तू बहुत निक हऊ हमार बड़की जिज्जी, बहुत निक बाटू, खाली तनकी मोटी हऊ हो हमार बड़की जिज्जी, तनकी कम खातू न, तनकी पातर दुब्बर रहतू, का पता बड़कू जनी तुहे पसंद करते। भतार काटी नहीं ते, त हमार बड़ाई करती कि बुराई करती बाटी? का बताई हमार मैडम जी, जब तुहें देखिला ना त हमार करेजवा एकदम हरियाइ जाला, एकदम गदगद होइ जाला खुशी के मारे। और जब मोटकी भैंसिया के देख लेला त हमरे 100 डिग्री बुखार चढ़ि जाले। का बताई, इतना हमार बीपिया उपिया हाई होइ जाले ओके देखले के बाद। त का कर रहा ना तू मोटकी भैंसिया के साथे? का दाई तुहे कही कि ओके छोड़ि दा, ओके छोड़ि दा, तू हमरे साथे रहा। अगर ओके देखले के बाद कहियो तोहरे कुछ होइ जाई त बतावा हम कैसे जियब तोहरे बिना? अब देखु दखिनहिया, हमसे बर्दाश्त ना होत बा, अब चलत बाटी, मामी के झोंटा न उखाड़ के पटक देहनी त हमरो नाम मोटका ना है। जब हम मोटका से बदनाम बाटी त आज एकर कचौड़ी पकौड़ी निकाल देई। अब जाए के हमार बड़की जिज्जी तू हमरे मन के बात कइलू, चला हमहू तोहार साथ देबे। करे झुरंठवा, इहे तोरे ड्यूटी है, इहे त ड्यूटी करत बाटे, इहे अपने माई के लइके। अरे बड़ू जनी, अब का होई, अब का होई? मोटकी भैंसी एहू सूंघत सूंघत आई गईली। अब का होई नानी, अब का होई भतार काटो, अब जवन होई तवन हम करब। अब न तोहारी आज झोंटा उखाड़ के पटक के मार देहनी त हमरो नाम मोटका ना है। अरे हमार बड़ू जनी, हमें बचा ला, बचा ला, हमें ना मारी खाए के बा। चला अब हमने दुनों भागी चलल जाई परदेस, हमने दुनों भागी चलल जाई, तू हम लइके भागी चलत बाटी। चला बड़ू जनी चला, हम तोहरे बगैर जीव ना पाइबे। भगाली भतार काटी नहीं त, चल जहाँ त चलबी तहाँ तोके पीछे वाले आइबे। चला हो हमार बड़की जिज्जी, खदेर लेवल जाई, बहुत दूरे ना भागे के जइहे दुनों जने। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।